अरे बहिनी, ललका दखिनहा सुना, हे बहिनी, एक बात सुना, बहुत जुआर पेंघा ना मारी। पहिले बचपन मा चाहे जतना आकाश तक पहुँचाए देत रहे, सब झुलुआ का झेल लेत रहेन, लेकिन अब ना झेल पाइत। अब बस का बात ही नाई ना। अब बहुत जोर उड़ावत है सब, जियरा धकर धकर करे लागत, का नी कैसे धुकुर धुकुर होए लागत, जीव डेराए लाग, धुकधुकी आ जात है। तो बहुत ज्यादा ना आकाश मा उड़ावत जाई। और रसरी बरारी मजबूत है कि ना, चेक कैला नाई करिहा टूटे हमार सबका। देखा जीजी, जब तब लहरौआ कजरी गइबू तब्बे पेंघा तेज चले, और ना तो ऐसे बैठी है हमरे सबे ऐसे ढुनुन ढुनुन झुलावा करबे। एक तो सावन लागत है जीजिन खातिर आए बाय, हम का बताई। देखो बढ़िया बाल में गजरा धानी साड़ी पहिर के आए हैं। हमरे सबका एक देखा, जवन पहिरे रही तो रोज वह हटबे ना करत जैसे। लेकिन एक हमार जिज्जी यहाँ तनी पुरान हुअन जात यहाँ, लेकिन आजो लागत है कि काल है डोला सुतरी। एक बात यह ललका, हम शुरुए के शौकीन रहन, सावन लगता है मेहंदी लगाई लेत रहन, नान भर के रहन तब्बे से। हम हर त्योहार मनाई थी, हमें हर त्योहार के खुशी होत। पता ना कल का का हुआ, के राजा के जोगी, का जनी कई दिन कई जिंदगी। यही लिए हर त्योहार हर मौसम का मजा ले का चाही। हम यहाँ सोच के रेडी रही थी। और एक बात यह जाना तू, हमरे यही मेकअप और यही फुर्ती देख के ऑडियंस हमका पसंद करत है। ऐसे ना फेमस हो गए हम, फेमस होए के पीछे बहुत मेहनत रही। हमार ड्रेसिंग सेंस, पहिरावा ओढ़ावा, हमार सुंदरता, कद काठी, शरीर के बनावट देख के ऑडियंस हमका पसंद किहिस। जिन पूछा जीजी, तू कतरी सुंदर लागत हू ऑडियंस का। ऑडियंस के कमेंटवे से पता लाग जात है कि तुहका ऑडियंस कतना ज्यादा पसंद करत है। कहो भैया लोग, पसंद करत है हमका कि नाय? कमेंट में अतना कमेंट किहा, अतना कमेंट किहा कि ललका दखिनहा देख के जर जाए। और आज लपकौआ कजरी गइबे हम, जवन लिखे ही ऊ कजरी गइबे, सुनेउ ना होबे। एक बात है जीजी, बखान करे कोई तो तुहसे सीखे, जैसे हर चीजिया में तू आगे हो, ऐसे बखानवो में आगे हो। चला हम कजरी गाउब सुना शुरू करत ही, और तोहरे सभे पुरवायु। हमके धानी रंग चुनरी ले आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। हमके धानी रंग चुनरी ले आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। हमके धानी रंग चुनरी ले आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। हमके धानी रंग चुनरी ले आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। तोहका सास जी समझइहैं, तोहका ससुर जी समझइहैं, तोहका सास जी समझइहैं, तोहका ससुर जी समझइहैं। सुना उनके समझाए में ना आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। सुना उनके समझाए में ना आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। हमके धानी रंग चुनरी लीहे आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। तोहका सास जी समझइहैं, तोहका ससुर जी समझइहैं, सुना उनके समझाए में ना आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। हमके धानी रंग चुनरी ले आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। तुहका जेठ जी डरवइहैं, तुहका जेठनी जी डरवइहैं, तुहका जेठ जी डरवइहैं, तुहका जेठनी जी डरवइहैं। सुना उनके धमकाए में जिन आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। हमके धानी रंग चुनरी लीहे आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। तुहका जेठ जी डरवइहैं, तुहका जेठनी जी डरवइहैं, तुहका जेठ जी डरवइहैं, तुहका जेठनी जी डरवइहैं। सुना उनके डराए में जिन आया पिया, तुहका ननद धमकी देइहैं, तुहका देवर धमकी देइहैं, तुहका ननद धमकी देइहैं, तुहका देवर धमकी देइहैं, सुना उनके धमकाए में जिन आया पिया। जयपुर जब जाया पिया ना, हमें धानी रंग चुनरी लेहे आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। तुहका ननद जी धमकइहैं, तुहका देवर जी धमकइहैं, तू सुना उनके धमकाए में जिन आया पिया, जयपुर जब जाया पिया ना, हमें धानी रंग चुनरी लेहे आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। हमें धानी रंग चुनरी लेहे आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। हमें धानी रंग चुनरी लेहे आया पिया, जयपुर जब जाया पिया ना। बहुत नीक कजरी गायो जिज्जी, लेकिन एक बात बतावा, जब तोरे धानी रंग के साड़ी बा, तो धानी रंग के चारी साड़ी लेके और का करबो? एक हियाँ पहिरे है, एक घरे बा, और सड़ियन के का करबो? ए बहिनी, हर बार सावन आए, हर सावन में पहिरब, आ सब कहत है जयपुरी चुंदरी के अलगे कमाल रहत है, ओहमा हम और सुंदर लागब, हमार ऑडियंस हमका बहुत पसंद करे। आ आपन जिज्जी बड़ी शौकीन ही, हमरे तोहरे तरह के थोड़ा है, मौसम के हिसाब से साड़ी बदल बदल पहिरत ही। चला जिज्जी, कजरिया तो बड़ी नीक लाग, और का गइबू? अब आज और कुछो न गइबे, तोहरे सबका झूले क होए तो उठी हमहू प्यंग मार दी, नाही तो चला घरे, बूढ़ा के खाए के टाइम भय हुए। अतरा बोलिहें, अतरा लड़िहें ना कि गजरा कजरा रोवत रोवत बहि जाए, कजरा बहे, गजरा गिरे। आप सबका हमार कजरी कस लाग, कमेंट में बताइए। एक बात सुनि ले जाई, कजरी हमरे जिज्जी के लिखी कजरी आए। अपुए गाई, अपुने लिखी। ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर और कमेंट करत जइहें।